मुड़िया तना कच्चा कइ दिहे बाटी कि का बताई। अरे गौवा मोहल्लवा में ना एक्कौ घर नाई छोड़त बाटी कि एक्कौ घर छोड़ दिए, पता नहीं केका केका नौतत ही। 3 महीना का दिन होई गा अम्मा। हाँ, कहत तो हई, इतना काम करवावत बाटी कि का बताई। जब से बहिनिया गई, तब से हमें एकदम तार गाड़ लिए ही। इतना गुस्सा लागल है ना, मना कहला चेचवा दबाई दी, टुपुक जाए बुढ़न चाव। 12 दिन के जब भय रहा बेटउआ हमार, तब बोलाए रही सबके नंदी नंदा का, काजर वाजर लगवाई सबके दिए रही। अब रही छठी करत बाटी, त फिर नहीं दिए लिए का पड़ी। लेकिन किया कहे ई बुढ़िया काहे? अपना तो कोनो चीज के उहे नहीं रहत है, खर्चा पे खर्चा, खर्चा पे खर्चा खाली करे जाती ही, बेटवन का कमाई पाए हैं। का जरूरत है इतना बड़ा फंक्शन करे का? करबो तो की करबो, कुल काम बूत हमें करे के पड़ी। सबसे बड़ा टेंशन ई बात है, नंदी नंदा आई है, नाते नात, नाते नात, पनाते करी है। आ गाँव मोहल्ला में एको घर छोड़त नाई बाटी, का जनी का केका केका नेवतत ही। हाँ, हइसे कैसे कुछु नाई करब अम्मा, नाई करब ना तो बुढ़िया जनवा लई ली हमार, इतनी नागिन बाटी। हाँ, जब सौरी में हमें नाई बैठे दी शांति से, जबकि बहिनिया कुल करत रही तब बोले, "ई कर डारो बैठे बैठे, ई कर डारो बैठे बैठे, सब साग सब्जी काट डारो।" मने बैठे नाई दियत रही, ऑपरेशनहा शरीर रहा हमार, लेकिन खुतुर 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 कुछ ना कुछ करौते रही। तब काम काज करे बा त उहे तो कहती, काम काज पड़ा बा तब नहीं कराई। आवे दियो, आवे दियो ये बाबू के पापा के, तब अब्बा हम उनसे कही थे कि हम कुछ ना कर पाए, हमरे बस का बात नाई बाटे। बूढ़ा मारे खुशी से पागल भए ही, एक ठो उन्हीं का पोता भए बा जैसे। अरे बहुत खुश हई, बहुते खुश हई। हाँ, तब तो बरही बरही रखे ही, खावा पिया रखे हई। दुनिया भर का खर्चा करत बाटी फालतू का। हाँ, हाँ। अरे, तो अपने दुनो बिटियन का भुलाए जी हैं, अपने दुनो बिटियन का पहले नेवते हैं। हाँ, अपने नंद के नेवते हैं, दुइ ठो उनका उन नंद हैं, उनके सब जनी के नेवते हैं, अपने नैहरे के मनइन के नेवते हैं। हाँ, अब पूरे गाँव मोहल्ला में कौनो घर नाई छोड़त बाटी, सबके घरे दऊ दऊ छुछुआ छुछुआ जाए बोलत हैं। हाँ, कि बरही बाटे खाए पिए का है, आवे का बाय। अबहिनो गही नेवता है। आजो दिना नाई छोड़ी हैं, आजो दिना गही नेवता है सबका है। बचा खुचा गही बोला है। आवे दे हमरे बाबू पापा का, तब हम कहित है, हम कुछ करबे अरबे नाई, हाँ। अम्मा। अच्छा अम्मा, रखित है, हमरे कृष्णा के पापा आइ गए हैं। हाँ, चली बोल बतुआइ ली इनसे। रखित है, बाद में बतुआबे। आइ गयो कृष्णा के पापा? हाँ मलकिन, आइ गन। अम्मा कहाँ बाटी अम्मा? हाँ, अम्मा महान है। अम्मा तहार एक्को मिनट घरे रुकत ही? जब से बरही छठी के दिन परा बा, पूरे गाँव मोहल्ला के का घर छोड़त नाई है। सबके घरे नेवतत ही, सबके। का जनी कहाँ गए ही अब, पता नहीं तहार अम्मा कहाँ है। अरे मलकिन, काहे गुस्सात हू? अम्मा जौन करत ही बहुत अच्छा करत ही। अगर एको घर गाँव मोहल्ला में छूट जाई ना, तो शिकायत लेके पहुँच जाई है कि फलाने के माई हमें पूछिउ नाई। अरे तहार माई जौन करत ही नीके तो करत ही। हमार तो कहना इहे रहा कि जौन करत रहिन तौन छोटे मोटे में कई लेतिन। इतना बड़ा फंक्शन करे का का जरूरत रहा? नाते में नात, नाते में नात कुल नेवते बाटी। चल के हम नौकरानी बन के इनके बन के आगे डोली अब चली, छीन के बच्चा लइके, पानी पी लो, नाश्ता खाई लो, खाना खाई लो, सबके आगे पीछे डोल डोल अब हम चल के मेहमानबाजी करी। सौरिया दिया बाटे अभिन हमार। अरे मलकिन, तू ओकर कुल का टेंशन ना लियो, अम्मा व्यवस्था बढ़िया किए होई, तुम्हें ज्यादा काम बूता नाहीं करे का पड़ी, तू टेंशन ना लियो। अम्मा कहाँ गई ही, बताई नाहीं गई से, कहाँ गई से? हाँ, हमें बाजारे पठाइस कि बाबू जाओ ये ले आओ, हम लइके आए तो अपना हइये नाहीं ही। बाजारे? बाजारे काव गए रहो लियावे? अरे कुछ सर सामान लावक रहा, उहे कुल लइके आए हम मंगाई से। कैसन सर सामान? अरे कुछ सोनारी दुकानी पर से अम्मा का मंगावक रहा, तो उहे कुल लइके आए हैं। आई गया बेटवा? आई गई बुढ़ाना, बताओ नाहीं पाइन कि का ई बुढ़िया मंगाई से सोनरा दुकनिया पे, तौली भरिन टपक पड़ी। 5 मिनट बूढ़ा और रुक जाती तो का हुई जाते न कहीं। अब हमें झोरा हमरे हाथे में आई जात, हमें काठू हार हार कई लेते सर सामान जौन बुढ़िया मंगाए हुआ थे, लेकिन टपक पड़िस बुढ़िया का जनी कहाँ से। हाँ माँ, हम आइ गए। हले, हई जौन सोनरा दुकनिया से मंगाए रही ना, जौन जौन कहे कुल ले आई, लो पकड़ाओ। ला बेटवा, ला, ला ले जाई, एक आधा उठाई दे, देवे ले के बाटे बिटियन के। अब बरही में हमरे आवत हिन पोता के बरही में तो कुछ ना कुछ तो देही के पड़ी, खाली हाथ बिटियन के थोड़ी ना भेजब, तो उन्हीं खातिर कुछ मंगाए है हम। हे अम्मा, गाँव मोहल्ला में सबके घरे बोलियो कि केहू घर बचा है? नाही बेटवा, अपने जाना तो केहू घर हम छोड़े नाही, सबके घरे नेवते दिहन। सासू अम्मा, सबके नेवत तो दिहे है, लेकिन बनाई खियाई क्या है? हैं? मार भंडारा उल्टवाए बाटू, हम तो किनारे ना जाबाए। एक तो हमार ऑपरेशनहा शरीर, सौरिया शरीर बाटे, ऊपर से इतना बड़ा फंक्शन। अम्मा हो, ई जब से सुने बाटी कि सभे टोला पड़ोसी, गांव घड़ी, नात रिश्तेदार के सबके बोलाइ जाई, खान पियन कुल रही, बड़का फंक्शन बाटे, तब से इनका जीव अटका बाटे। सांस ऊपर नीचे हुअत है कि कुल हमें करे के पड़ी, हमें करे के पड़ी, हम ना कर पाइब, हम ना कर पाइब। इनका सांस ऊपर नीचे हुअत बा। अम्मा, बताइ दे तनी तन्हे कैसे का होई, का नाई। दुलहिन हो, तू काहे टेंशन लिए है? आय? एतना बड़ा हमरे घरे खुशी आए बा, हमार पोता भय बाटे हीरा यस, तू कहत बाटू कि केहू के हम न्योती ना? ऐसे कैसे केहू के ना न्योती? काम बूत के टेंशन ना ले दुलहिन, परक परक पे मनई रखे है, पानी पत्ता पियावे का, खाना खियावे का, भंडारी भंडारा खाना पानी बनावे का, सबके हम मनई रख दिए है, बर्तन कुर्तन माजे का भी मनई तनई रख दिए है। एक ठो चम्मच तुहें यहाँ से वहाँ नाई करे का, खाली हमार बच्चा लइके बैठी रहो हमरे पोता का बस। चाँद का टुकड़ा ऐसा हमार पोता भए हइन, हमार लाल हीरा, ई हमरे आंगन सोहर बाजत बाटे, इतने साल के बाद हमरे घर में खुशियाँ आए है, तू कहत बाटू कि फंक्शन ना करी, करब हम। अरे तो सासू अम्मा, का जरूरत रहा इतना बड़ा करे के? खुशी जाहिर करे के बा तो छोटे में ही कइ लियो, इतना खर्चा बर्चा करे का जरूरत रहा? दुलहिन, तू बहुत फालतू का टेंशन लियत हियो, खर्चा बर्चा का टेंशन ना लियाओ। हम एक एक पैसा बटोरे है यही दिन रात खातिर कि मेरे ना चाहे नाती होई, चाहे पोता होई, चाहे जौन मन तौन होई, हम बरही छठी खूब धूमधाम से करबे। तो हमें बेटवा से भी 1 रुपया नाई चाहिए, इतना हम पैसा बटोरे है, मनई तनई और नंदी नंदा के देवे लेवे के, बिटिया के देवे लेवे के, सबका हम व्यवस्था किए है। तो उहे दोनों प्राणी के कोनो जरूरत नाई बाटे टेंशन लेवे के, ना 1 रुपया मांगब तोहरे लोग से, समझियो? तो तू टेंशन ना लो, खाली हंसी खुशी से रहो हमरे पोता के साथ में। हाँ। बस मलकिन, तहार टेंशन दूर होइगा ना, ना तुहें काम करे के जरूरत बा और ना तहार पैसा कोनो लागी। तू बिल्कुल भी टेंशन अब ना लियो, हंसी खुशी से रहो, हमारे मेहमान आवे उनसे हंस बोल के अच्छे से रहो बस। ठीक है, जब हमें कोनो काम बूत नाई करे बा, ना तहार कोनो 1 रुपया लागी, ना हमार लागी, तो कौन बात बाटे? बूढ़ा जब कुल करत ही तो कराए और करावे। हम तो भाई पहले कह दी थे, ना हम पैसा कौड़ी लगाइब और ना हम काम काज करे जाब। जा दुलहिन, जैसे लागत बाटे कि हमरे बेटी बेटा भय बाटे, तुम्हार के उ की है बाटू, तोहरे ही तो बेटा भय बाटे। मने तुहे नाई खुशी बा कि इतना बड़ा फंक्शन हुअत बाटे, बहुत अच्छा है। जेकरे घरे नाई होत है, रोवत है कि हमरे इतना बड़ा खुशी आवे, कोनो जाहिर नाई होत बा, और जेकरे होत बा, ते ही मेर रोवत है। उल्टे है उ तोहरे सब है। फालतू का बकवास ना करो, अब हंसी खुशी से रहो। हमार मेहमान आवे का टाइम होत बाटे, सबके धीरे धीरे। अब यहीं से मुंह लटकाए रहबू तो नाई ठीक रही। खुशी खुशी से सबके स्वागत करो। ठीक है सासू अम्मा। बेटवा हो, तनी भंडारी बाबा के लगा चला जाओ, देखो तनी कुछ का घटा बढ़ा बाटे, लाए के दे दियो, खाना ना बनावत बाटी। जाओ। ठीक है अम्मा। दोनों बहिनियन की नेवता भेजे रहे हो ना, तुसे कहे रहन। वैसे तो हम फोन कइके उनके बूढ़ा लोग से और उनके आदमी आदमी से सबसे बोल दिए है, तो अपना भी नेवता दिए रहे हो ना? हाँ, हाँ, अम्मा, सबके किहाँ, दोनों बुआ किहाँ और दोनों बहिन किहाँ और नात रिश्तेदार किहाँ, सबके हम घरे नेवता दे दिए है, तू टेंशन ना लियो। चलो तब ठीक है, बाय। अरे कहाँ मर गए रे? ए मटकी, खा पानी मिली कि मार डरबू खाए बिना? लाइन अम्मा, लाइन खनवा। लियो अम्मा, लियो खाई लियो। लाओ दादा, खाई दुई कवर। ई घर में बिना मांगे खाना नाहीं मिलत है, जब मांगत तबे मिली। सासू अम्मा, हम आए रहन खनवा लइके परस के कि चली सासू अम्मा के दे दी खाए के, लेकिन रहबे नाहीं किहू, का जनी कहाँ डोल गए रहू, तो कैसे हम दे दी तुहाँ खाए का, बताओ? जब घरे रहबू तब पूछब पछोरब ना कि अम्मा लाई कि ना लाई खाना पानी। बहुत जबान चलत बा तहार मटकाऊ, कुछ ज्यादा नाहीं बोलत बाटियो। ऐसे का हम घर दुआरिया दिए थे का, जौन बतुआत बाटियो, घरे नाहीं रही थे। कोनो काम काज रहत तबे घर से डोली थे, समझियो? अच्छा अम्मा, खाई लियो, गुस्सा ना, खाओ। हई का बनाए है रे मटकी? निछाना आलू का सब्जी, और कोनो सब्जी उब्जी नाहीं रहा घरा में? अम्मा, 2 दिन से तो कहत है कि सब्जी नाहीं बा, सब्जी ले आओ, सब्जी ले आओ, सुनते नाहीं हो। अब जौन रहा तौन हम बनाई दिहन। अरे राम रे राम, ई तो मोटकी सही कहत बाटी। 2 दिन से बोलत रही कि सब्जी ले आओ, नाई बाटे। हम ही माठी अटत रहन कि अपन जौन रही तौन बनाई खाई जाई, पैसा बची। इतना महंगा महंगा सब्जी भा बाटे, कौन जरूरी बा लावे आवे का? पूछ लियन मुँह से निकल के, खाली काहे अलुआ बनाए हो? का बे अम्मा, याद नाहीं आवत बाटे कब कहे रहन? याद बाटे हमरे, नाहीं ला पाएन तो का हमें मार डरबू का? हैं? आलू सब्जी सब्जी नाहीं हुआ था, नाहीं खवाई का तू से? हैं? आलू सब्जी नाहीं खाई, आलू गोभी मटर के सब्जी खाई, कब नहीं खाए रही हो, जौन ससुरे में खाए खातिर तरसत बाटी हो। जा हट के, खाई दो हमें खाना। आलू सब्जी तो नीका हुआ था, बढ़िया का, कलहार के भुजिया बनाई दियो, बढ़िया का। बनाओ ढंग चाही बस। गिरगिटनवे जैसे अपन रंगा बदलत ही, वैसे हमार बुढ़िया बाटी, खन में आन, खन में तान रहत ही तान। जब देखत ही ना कि हमार गलती सामने आवत बाटे, तो नजरअंदाज कइ दियत ही बुढ़ंची। जाती नाहीं का, मुड़वा खड़ी बाटी, नजर टोना लगाई बहू का? नाही सासू अम्मा, वो का है ना, कुछ बात करे का है आपसे। का बात करे का मटकाऊ, का बात करे का है? सकून से खाहू नाहीं देवे देती। जब खाए बैठा, तब इनका पूर्वज के बात याद आवत है। का बात है, बोला? सासू अम्मा, भैया हमार आए रहिन ना न्योता लइके, हमरे भतीजा भय बाटे तो ओकर भरई छट्ठी बाय, तो अम्मा हमार भी बोलाए ही, आपसे बात किए रही, तो आप चलो ना हमें लइके, आपको तो बोलाए हैं। बहुत कूदी रहा थी मटकाऊ, नैहरे में तू बहुत कूदी रहा थी। अरे उनका फर्ज रहा न्योता हकारी देवे का, तोहरे माई का फर्ज रहा फोने पे बोले का, बोल दीन। आ तुहे अपन काम नाहीं चेतात है, अपन घर नाहीं देखात है, दुनिया भर का काम बाटे, तीन तीन चार चार ठो गाय भैंस हईन, खेती बाड़ी बाटे, घर दुआर बाटे, हैं? कौन जरूरी बाटे? बाटे जाए का, अपन घर द्वार चेताओ, नैहरे ओहरे नाहीं जाए जरूरत है। अरे सासू अम्मा जाए दियो, सभे नैहरे के मनई अगोरत है बहिन बिटिया के, नाहीं जाब तो केतना बुराई हुई। और जनते हो हमरे भैया के पथरे पे दूब जाम बाटे, केतने साल के बाद लड़का बच्चा भय है, तो बहुत बड़ा फंक्शन हमार माई रखे हैं, तो जाए दियो ना, नाहीं जाब तो बहुत बेइज्जती हुई। नाहीं मनबू मोटका, अपने मन के है तो जाओ, जाओ अपन एक दिन में अपन बड़े सुबेरे चली आयु, ए जुन जाओ सुबेरे चली आयु, जाओ। माँ हो, कुछ पैसा ऐसा दे देतू तो मनघटा वघटा बनवाई लेतन, नाहीं तो चानी के गुजहरा उजहरा करधन वरधन बनवाई लेतन, ले जातन भतीजवा के दे देतन, सभे नाते रिश्तेदार रहतिन तो देखतिन कि हाँ बड़की बुआ लेके आए बाटी वकर, तो पैसा ऐसा दे देवा अम्मा। का जरूरत बाटे चानी के गुजहरा और मनघटा और करधन वरधन दियावे का, हैं? एतना हमरे नाई बाढ़ बाटे फलानी के बिटिया। जा, जा ऐसा नैहरे, ना एक पौवा मिठाई ले लिहू और एक जोड़ी 100 रुपया ला कपड़ा ले लिहू, अपने भतीजा के दे दिहू, जा। हमरे नाई बाटे करधन और गुजहरा मनघटा उटा का पैसा एतना फालतू, जा। ऐसे ना करो अम्मा, इनसे मांगन तो कहे रहनी है कि अम्मा का पैसा भेजे है, जाओ अम्मा से मांग लियो, तो दे दियो अम्मा। भेजे रही तहार बता, तो खर्चा नाई लागत है, बिना साग सब्जी का कवर नाई घुटात है। मेर मेर के साग सब्जी चाही तुम्हें, क्रीम पाउडर, लाली लिपस्टिक चाही, साड़ी कपड़ा चाही तुम्हें हर महीना में, तो खर्चा नाई लागत है। ऊपर से तुम्हार बिटिया आए बाटी हू के कुछ ना कुछ घटा बढ़ा रहत है, ओका भी देखे भाले का पड़त है। अब तू नैहरे जात बाटी तो एतना हमरे नाई बाटे। जा, तुम्हें कहत है ना, कपड़ा ले लो 150-200 रुपया ला, दे दियो, हमार मीठा ले जाई दे दियो, का जरूरत बाटे? तोरे नाई बा तो कहाँ से देबू तू? हमरे नाई बा एतना औकात, जा। अच्छा अम्मा, हमरे मेहनतिया का पैसवा दे दियो। एतना कुल्ला चौवा चांगा रखे हई, खवावत पियावत हई, दूध दूहित है, आई दूध बेचित है, उहु दूधवा के पैसवा रख लेती तो दूधवा के पैसवा हुए तो दे दियो, कुछ ले लिया, बहुत बेइज्जती हो जाए ऐसे खाली हाथ जाब तो। मोटका बहुत दिमाग लगावत बाटी, तहरे मेहनतिया के दूध पानी बेचित है तो हम पैसा ले लीत है। मेहनतिया से करत बाटी, चौवा चंगवा कहाँ से आइन है? उ कुल हमरे नैहरे के हुए, नैहरे के, नैहरे से ना पाए होत है, तब कहाँ से मेहनतिया करती? और मेहनतिया करत ही तो खात नाई है, गुटुर गुटुर दूध हुए, दही हुए, पनीर हुए, हई हुए, हऊ हुए, कुल दूधे के बनाए बनाए खात ही, तब नाई लागत बाटे, हैं? मेहनतिया के पैसा तुम्हें बहुत बिलगात बा, खात नाई हू का? ज्यादा दिमाग खराब होई ना, तो जाहू नाई देबै, नाई तो चली जाओ खेत समनवा से हमरे, जितना कहत ही उतने करो। जाए के 150-200 रुपया ला कपड़ा दे दियो, और मीठा ले लियो, जाओ, जाए के बताओ, नाई जाए के बताओ, जाओ घर में बैठो, जा। जा बुढ़नो नहीं कहे, एकदम से नक कटनिए बाटू कटनिए। हाँ, नहीं तो हमरे नैहरे में कुछ पड़त है तो इनके सरगवे सून होई जात है, गरीबी माई छाई लेती। और इनके नैहरे में कुछ पड़त है तो जैसे लागत है कितने अमीरे घरे के हुए, इतना कुल सार सामान लेके जइहें, साड़ी कपड़ा पहिन के बढ़िया बढ़िया जइहें। हमरे नहीं तो कुल खूटा पड़ जात है जैसे इनका। मना कहते थे कि जाबे ना करी, इतना बेइज्जती हुई हमार। एक ठो छोट बहिन बाटी, उ मेर मेर के कुल सर सामान कुल लेके आई, आ हम खाली हाथ जाब तो कितना हमार बेइज्जती हुई। मोटको भैंसियो, मनघटा ले जइहें भतीजा खरती चानी करधन, अब करधन नहीं करधा दे दीत है, बड़की आई हैं। खाए में लाला पड़ा दिया थी। का करी, कुछ समझ में नाई आवत है, जाई तो बेइज्जती, ना जाई तो बेइज्जती। अब का करी हम, का ना करी? हमार भैवा कही की है कि हमार दीदी आइस नाई। भौजी, हे भौजी। का है बहिनी, भूख लागे है? खनवा ले आई परस के। आओ बैठो, हम लेके आवत है खनवा। नाही भौजी, खाना वाना हमें नाई खाए का बाटे। और हमरे भूख लागी तो हम परस के खाई लेबे। हमें ई बताओ, तू मुंह लटकाए के काहे बैठी है? का बात है भौजी? का बताई बहिनी, नैहरे से हमरे बोलउआ आए बा। जनते हो हमरे भैया के पथरे पे दूब जाम बाटे, लड़का भय बाटे लड़का। तो बरही छट्ठी हमार अम्मा रखे है, न्योता लेके हमार भैया आए रही। अम्मा हमार फोनवा बोले रही कि बहिनी चली आयो। अब आज जाए के बाटे, अम्मा से तोहरे कहन कि तनी कुछ पैसा कौड़ी देती, सोनक दुकनिया से कोनो सामान मान खरीद लेतन, नाई सोने का चनिए खरीद लेतन, कुछ न कुछ तो लेके जाही के पड़ी ना बहिनी, नाई ले जाओ तो कितना बेइज्जती हुई। लेकिन अम्मा तोहर कहती कि पैसा कौड़ी नाई बाटे, 150-200 रुपया ला कपड़ा ले लो और मर मीठा ले लो, जाओ। ई अम्मो ना बहुत कंजूसी करत ही, बहुत। अबहिन भैया 10,000 रुपया भेजी सकलिहा, का किही कुल पैसवा नाई दे पावत ही, वही मिसी 5-6 हजार रुपया। हाँ बहिनी, तोहरे भैया से हम कलिया बोले रहन, तो वो मालूम भेजे रहिन पैसा, सुबहिया हमें बोलिन है कि अम्मा से मांग लिहे और जौन लेवे के रही आपन लेके चली जाए। वो बोलन तो कहती कि नाई बा, पैसा खत्म होई गए। अच्छा भौजी, तू टेंशन ना लियो। तू एक काम करो, हम ना मुँह देखाई में एक ठो अंगूठी पाए रहन, तो ओका हम अपने बूढ़ा उढ़ा के देखाए ना आई है। एक काम करो, वो अंगूठिया ले जाओ सोनरो के यहाँ बदल के, और जौन तुम्हें लेवे का बाटे ले लियो, जाओ। अरे नाई नाई बहिनी, ई कैसन बात करत बाटू? तहार हम ससुरारी का सामान बेच के हम अपने नैहरे में ले जाए दिए, ई उचित नाई हुआ था। नाई, नाई बहिनी, रहे दो, हम भले नाई जावे, लेकिन हम नाई कह सकतन। हे भौजी, इतना सोचो विचारो ना, हमरे लिए अपन जान देवे के लिए तैयार रहती हूँ, हर एक चीज हमार पूरा करत हूँ, तो हम नाई कह सकते ना तो ना, हैं? हम तो कहते ही कि लेके जाओ का बेच के, अपन जौन करे बा कइ लियो, टेंशन ना लियो, ज्यादा सोचो विचारो ना। अम्मा के तो जनबे करत ही कितनी जिद्दी न बाटी, उ नाही जौन चीज कह देती तो उ नहिए रहत है, तो वैसे कोनो उम्मीद तो बा नहीं कि तुम्हें पैसा कौड़ी दिए, और तू नहियरे जाबू तो तहार बेइज्जती ना होए। ई नाते भौजी, तुहां जौन मन कहे तौन तू ले लिहू, जा भौजी ले लो, तू हमार कसम बाटे। अरे बहिनी, तू अपन कसम किरिया धराए के हमें मजबूर करत हियो। मालूम बा ना कि तू नाई लेबो, यही नाते कहत हई। भौजी, तू जाओ, जाओ नैहरे, यहाँ का तू बिल्कुल भी टेंशन ना लिहू। और जौन हम कहत ही उहे करो, जाओ। ठीक है बहिनी, तो हम जाइत है। अम्मा का अपने देखियो भालू, टाइम से खाना पानी दे दिहू और गइया यो के तनी देख लिहू, घास भूसा दे दिहू खाए वाए का। हाँ, हाँ भौजी, तू टेंशन ना लियो, जाओ तू आराम से। हमार ननद रानी कितनी समझदार ही, भगवान ऐसे सबके ननद दिए, हमार उमर लग जा हमरे रानी के। बस, बस भौजी, बस, जा, जा आराम से जा। ठीक है। सासू अम्मा, का हो मटका, का महानी हो? गोड़ रखी थे सासू अम्मा, आशीर्वाद दिया जाए थे नैहरे। हाँ, खुश रहा, जा आराम से। अम्मा हो, टाइम टाइम से खाना पानी खाई लिहू, और दवाई वाई भी बहिनी से मांग के खाई लिहू, अगर उन्हें ना याद रही तो अपने याद दिलाई दिहू। दवाई वाई खाई लिहू, ठीक है? हम आ जाब बिहान बड़े सुबेरवे। हाँ, जा, ऐसा लागत बाटे कि तू ही हमार ध्यान दिया, तुम्हारी बिटिया और हम नाई दी था, पढ़ के आए बाटे, इतना महगर होती ना, तो जाती नाई छोड़ के। अरे आई अम्मा, अब जाए तो पड़बे करी ना, कुल देखे के पड़त है। हाँ, तो जा ना, का गोड़ा पकड़ के हमार खड़ी है, गिराई के हमें गिराई जाबो का? जा। अच्छा, तो अम्मा जाइत है। हाँ, ठीक है, जा। भौजी, पहुँच के फोन किहू। ठीक है ननद रानी, पहुँच के फोन करब। ख्याल रखियो आपन और अम्मो का, ठीक है? ठीक है भौजी, जाओ आराम से। दखिनहा बिटिया। हाँ अम्मा। लिया बिटिया, नाश्ता पानी कराओ, गोभी का पकौड़ी और हरियर चटनी बाटे, लिया। अरे अम्मा, नाश्ता पानी तो हुआ तो रही, बड़की जिज्जी कहाँ रहि गए, नाई आए अबहिन तक? हम तो सोचत रहन कि हमरे घर से नजदीक बाटे, उ पहिले पहुँच जाई, अबहिन तक अइले नाई ही। अरे बहिनी, तू अकेल चकेल है, तू कोनो काम बूत का टेंशन नाई है, उन्हें कुल निपटावे के पड़त है भाई, उनका बूढ़ी बूढ़ा सब साथे हैं, नंदी नंदा, तो कुल देखे के पड़त है, आपन निपटाए के तब आई हैं, औते होइहैं, फोन लगाए रहन, कहा तो ही कि निकरी है। ले बहिनी खाओ, अब औते होइहैं तोहार बड़की जिज्जी। ठीक है अम्मा, लाओ। लाओ खाई गोभी पकौड़ी तो हमें नीक लागत है। अपने भतीजवा से मिलियो कि नाई मिलियो? मिलन अम्मा मिलन, सबसे पहिले वही के लगे तो आए के बैठन है, खूब खेलायन, खूब खिलखिलाए खिलखिलाए हंसत है बोले पे तो। हाँ, आज ऐसा अंग्रेज जब बाटा है अम्मा, अंग्रेज है। अरे बिटिया, तो ओकर माई अंग्रेजन देखाती तो लड़कवा नाई अंग्रेज देखाई? तार भौजिया देखत नाई ही, जैसे दूधे नहुआवल ही, इतनी सुंदर ही गोरा का है, वैसे तो लड़के बच्चे होइहैं। सही कहा थे अम्मा। अरे का हुआ तो बाटे हमरे बिना अम्मा? ओ देखो आई गई बड़की जिज्जी। अरे बिटिया, तोहरे बिना का होई जाई का? कुछ ना होई तोहरे बिना। तू ही कगुअर जाता बाटा। ये देखो ता छोटकी बहिनिया आई, वो पूछत बाटी कि बड़की जिज्जी कहाँ रहि गए? हाँ अम्मा, कोरिया दई दिए। जनते हो अम्मा, फैमिली हमार बड़ा बाटे, कुल निपटावे के पड़त है। आ कहूँ आओ जाओ तो जनते हो, दुनिया भर के काम कुल रहत है, कुल निपटा के तब आवत है। हाँ बिटिया, उहे हमहू कहत रहन दखिनहा बिटिया से कि तार बड़की दीदी भाई ज्वाइंट फैमिली में हैं तो कुल उन्हें निपटा के तब आवे के पड़ी। आ बिटिया, आ बैठ, और देख गोभी पकौड़ी लेके आई, खाओ पियो नाश्ता करो, ओकरे बाद अपन गाओ बजाओ, फिर रात के बड़ा फंक्शन बाटे, खवाओ पियाओ, नाच वाच कुल रखे है। ए दादा, ए दादा, का रे अम्मा, नाच वाच रखे है, के जाई नाचे? तोहरे दोनों बहिन, तोहरे दोनों बहिन जाए नाची, स्टेज स्टेज लाग बाटे। अरे भौजी, अपन बहिनिया नाई बोलायु? बहुत मजाक का करती हो। मजाक करे के पद बा तब करब नाई दीदी। अरे हमहू तनी देखता के लिए बड़की जिज्जी, हमरे बरियन तहर नजरिया नाई पड़त है। देखत है, देखत है, पकौड़ी थरिया लेके बैठी है, यो नाई कहती आ जिज्जी खावा जाए। ए बड़की जिज्जी, जब से आई तब से तोहरे ही राह देखत आई। बैठो, आ, बैठो, खावा जाओ। खाओ, तोहरे लोग खाए को होई जा तो बताओ, ओकरे बाद फिर और सब आवत बाटे, तोहर बुआ बुआ आवत ही, ओकरे बाद फिर गाना बजाना यहाँ शुरू करा जाए। ठीक है अम्मा। और बताओ भौजी, तार तबियत ठीक बा? हाँ बड़की जीजी, तबियत पानी ठीक है, यह है तनी कमजोरी आई गवा बाटे बस। अरे तो कमजोरी आई ना, ऑपरेशन से तोहार लड़का बच्चा भय बाटे। तू से पहिले कहत रहन कि काम बूत ना छोड़ू, काम बूत ही करा करू, लेकिन तू आपन दू दू ठू बहिन बोलाई लिए रहिउ, ता दोनों बहिन खटिया बैठे बैठे तुहे कुल खवावत रही, दियत रही, लियत रही, सुकुवार होई गए, काम वाम करबे ना कियो तो का होई तहार, ऑपरेशन नहीं होई तो का होई? आई गई चार बात सुनावे, आही गाए बजावे कि हमें आही सुनावे। ले बड़की जीजी ले खा। का खाई बहिनी, जनते हो तेलहा मसलहा हम ज्यादा नाई खातन। देखत ही दिने दिन आपन शरीर कौन मेर होन जाता बाटे, फूली जात है फूली। ई नाते हम ज्यादा तेलहा वेलहा नाई खाइत। ते खा। अरे दुई ठो खाई ले, नैहरे का हुए, कहाँ मिलत है रोज, ले खाई ले। अच्छा ठीक बा, ला। ले, अब तहूँ खाई ले, ले। अरे बिटिया, चाय नाश्ता होई गवा तोहरे लोग का, तो देखो तोहार दुनो बुआ धवारा पवारा आए हैं, और चुल्लू लाल का बिटिया आए हैं। तो अब गाओ बजाओ, नाचो कूदो। बुआ धवारा पवारा नमस्ते। खुश रहो मोटका बहिनी। बुआ नमस्ते, हमहू करी थे धवारा पवारा बुआ। खुश रहो, खुश रहो बिटिया। हे बिटिया मोटका, चलो अब जल्दी जल्दी गाओ बजाओ और अपने भतीजा के आशीर्वाद दियो, ओकरे बाद फिर रात का भी फंक्शन वंक्शन कुल करे का बाटे, नाच कूद कुल बान्हा बाटे बिटिया। ठीक है माई, टेंशन ना ले, करी था हमरे सब नाचित कूदित है, गाइत बजाइत है। चंदा मामा अरे आवा, परे आवा, औरे हमरे द्वारे आवा, औरे हमरे द्वारे आवा हो, चंदा उतरि आवा हमारे आंगनवा, भतीजे हमरे खेलाई हो, चंदा उतरि आवा हमारे आंगनवा, ललन हमरे खेलाई हो। अरे मोटका बहिनी, ऐसा गइबू, तनी ठुमका उमका लगाओ। हाँ, हाँ, बुआ करी थे, लगाई थे, काहे नहीं लगाईब? चंदा उतरि आवा हमारे आंगनवा, लालन हमरे खेलाई हो। सझवे जाउगे चंदा मामा तो भोरवे समाई गए, भोरवे समाई गए हो। सखियाँ रोवे लागे हमारे कन्हैया, उहई चंदा लेबई हो। सखियाँ रोवे लागे हमारे ललनवा, उहई चंदा लेबई हो। सखियाँ रोवे लागे हमारे ललनवा, उहई चंदा लेबई हो। जिन रोवा ए कान्हा, जिन रोवा ए कान्हा, आँसू जिन बहावई हो, कान्हा लाई देब चंदा दुलहिनिया, दुनौ जाने खेलाई हो, कान्हा लाई देब चंदा दुलहिनिया, दुनौ जाने खेलाई हो। कान्हा लाई देबै चंदा दुलहिनिया, दुनौ जाने खेलाई हो। रोई रोई पूछे कन्हैया, सुनउ मोरी मैया, सुनउ मोरी मैया नु हो। मैया कवन बरन चंदा होइहैं तो केथु चढ़ी अइहैं हो। मैया कवन बरन चंदा होइहैं केथु चढ़ी अइहैं हो। मैया कवन बरन चंदा होइहैं केथु चढ़ी अइहैं हो। केकरा के गोड़वा दबइहैं, केकर होई के रहिहैं, केकर होई के रहिहैं हो। मैया केकर संग हँसी बतियइहैं, केकर संग खेलिहैं हो। मैया केकर संग हँस बतियइहैं, केकर संग खेलिहैं हो। मैया केकर संग हँस बतियइहैं, केकर संग खेलिहैं हो। हँसी हँसी बोले यशोदा मैया। करना ना कोई बहाना, आज जनमा भतीजा हमारा। आई आई है आज छठी की बहार, आई आई है आज छठी की बहार, नेग लेने का दिन है हमारा, आज जनमा भतीजा हमारा। नेग लेने का दिन है हमारा, आज जनमा भतीजा हमारा। आई आई है आज काजल का बहार, आज खुशियों का दिन है हमारा, आज जनमा भतीजा हमारा। आज खुशियों का दिन है हमारा, आज जनमा भतीजा हमारा। आई आई है आज पलने की बहार, पलने में झूले भतीजा, आज जनमा भतीजा हमारा। पलने में झूले भतीजा, आज जनमा भतीजा हमारा। पलने में झूले भतीजा, आज जनमा भतीजा हमारा। ले लो लाडू बतासा और पेड़ा, ले लो लाडू बतासा और पेड़ा, ऐसा मौका मिले ना दोबारा, आज जनमा भतीजा हमारा। ऐसा मौका मिले ना दोबारा, आज जनमा भतीजा हमारा। हो भौजी खोलो तिजोरी का ताला, आज जनमा भतीजा हमारा। हो भौजी खोलो तिजोरी का ताला, आज जनमा भतीजा हमारा। लिया बहिनी धवारा पवारा, इन्हीं एक चार हमरे तरफ से 5-5 हजार रुपया तोहरे दूनो जन का है। लिया, लाओ भौजी, लाओ। लिया भौजी, हम अपने भतीजा खातिर चानी के गुजहरा लइके आए हई। करिया करिया ही मोती वती बाटे, पहिनइबू ना त नजर नाई लागी हमरे चाँद के टुकड़ा का। एतना सुंदर मुन्नर हमार भतीजा बाटे। देखी बिटियावा, देखी कौन मेर बाटे, का लाए है। देखा अम्मा, देखा इसे बाटे, देखा। नीक तो लइके आए बाटी दीदी, घुघरू उघरू भी लागा बाटे। हथवा यहाँ वहाँ डोलाई ना तो छुन्न छुन्न बाजी। बहुत सुंदर बिटिया, बहुत सुंदर लइके आए बाटी। अरे बूढ़ा ना, बिटिया लइके आए बानी तोहार, त बहुत सुंदर लगबे करी। लइके आए बाटी नु, आखे में तुम्हारे बेटवा बाटे नाई कि सोने का सामान मान लइके चली। ई मटको का शर्मा नाई लागत है, चानी गुजारा लइके चली आई। पाव दई त बड़क का मुँह बई है, और देवक होई त अटबे नाई करत इनका। भौजी, है देखा, वो हमका लाकी डाल के सोने का चैन हम लइके आए ही अपने भतीजा खातिर। ई नंद हमार मजबूत बाटी, दिल खोल के खर्चा करत ही। और मटको जतनी फैली है, उतने उनका दिल छोट का बाटे, हथियो का है। हाँ, हले तू देख लिया। नीक तो बाटे बिटिया, नीक बा, बहुत सुंदर। बहिनी धवारा पवारा, हले देखा, मैं छोटकी बिटिया सोने का चैन लइके आए बाए। अरे बहुत सुंदर बाटे, बड़ा नीक लागत वाला किटियन, देखो नग वग जड़ा बाटे, गटैया तो चमकी बाबू का है। हाँ, सही। मोटका बिटिया, तू देखा लिया, देखा। नीक तो बाटे, बहुत सुंदर है। लिया भौजी, लिया, पहिना हमरे बाबू का है। हाँ, हाँ, ननद रानी, काहे नहीं पहिनाइब, जरूर पहिनाइब। लगा बिटिया, कजरा जरा लगाओ, हमहू तोहरे लोग के नियत चाल लइके आवत हई। हाँ, मंगाई धरे रहना, हमहू तोहरे लोग के खाती। दी, एक आँख में तेल लगा, एक आँख में हम। हाँ, हाँ, ठीक है, हट, पहले हम लगाई दी। ये हमार चंगू मंगू, आज हमरे लाला काजल लागी, अखिया और बड़ा बड़ा ढपना ऐसे होई जाई। रियाज लागत बाटे, आज बिहाती लागी हमार बाबू, काजल लागी आँखे में और हाथे जब घेंट घेंट पूरे मुँह में पोती ना, तब लागी एकदम प्योर देहाती। अबहिन तो अंग्रेज देखात बा। आई गई मटकाओ, चानी गुजारा लइके आई हमरे बाबू काजल लगावे। पाव दे तब मुँह में बई है, ई चाही, ऊ चाही। ओ, चानी गुजारा लइके आई गई। शर्मो नाई लागत है मटकी का। मने कहत रहे नहीं काजल लगावे ना दिए हम, हाँ नहीं तो। हाँ, लग गे काजर। आ दखिनहा ते लगाए का अखिया में। ए, हमहू लगाई दिहन बढ़िया का काजर। देखा कितना सुंदर लागत बाटे हमार भतीजवा। लिया दखिनहा बिटिया, लिया, झुमकी दी थे दुई तल्ला का, काजल लगवाई धरे भतीजा का भय पे, लिया। अरे अम्मा, ई कुल का का जरूरत रहा, कुछ नहीं देतू तबो चलत। हमार भतीजा खाली बस जुग जुग जिए, हाँ, नीक सुख से रहे, कोनो दुख तकलीफ ना आवे, पढ़ लिख के खूब बड़ा आदमी बने, बस इहे आशीर्वाद दीत है और अच्छे से रहे। अरे दखिनहा बिटिया, उ कुल त ठीक बाटे, लेकिन हमरा त खुशी बाटे कि हमरे पोता भए, हम अपने बिटियन के नेक चार दिए त मना ना करो, खुशी खुशी ले लियाओ। ठीक है अम्मा। ए मोटका बिटिया, हला तू लियाओ, दुई तल्ला का झुमकी तोरे दोनों बहिन के एकदम सेम सेम बनवाएन है, लियाओ। देखा, हमरे बुढ़िया टुढ़िया के, जे चानी के लइके आए, तेहू के सोने के, आ जे सोने के लइके आए, तेहू के सोने के पकड़ावत बाटी। अरे, हमरे मर्दा का कमाई फूक खाई ले ई बुढ़ंची फूक। ई नाई कि जे चानी के लइके आए बाटे, तेका 1000-500 रुपया दे दी, नाहीं कोनो चानी के सामान दे दे। लेकिन ई बुढ़िया ना बहुत, का बताई अब हम। घर फूक तमाशा किहे बाटी, घर फूक तमाशा। अरे अम्मा, हाँ, हमरो खरती ते मंगाए है, कौनो जरूरत नाई रहा अम्मा। सही कहत बाटू बड़की जीजी, कौनो जरूरत नाई बाटे तुहें सोने का झुमकी लियावे का। हाँ, लइका आए बाटू चानी का गुजारा, और बूढ़ा मार दिया का बाटी सोने का झुमकी, ई नाई थार बफा बात बाटे कि तुहें सोने का झुमकी मिलाए। अरे दुलहिन, ई कैसन बोलत बाटू तू, हैं? कुछ सोच समझ के बोला करो। सोच समझ के बोलत है सासू अम्मा, तू जौन घर फूक तमाशा किहे बाटू ना, हमें तिनको भर अच्छा नाई लागत है। छोटकी बहिनी लइके आई ही चानी के चैन, तो उन्हें झुमकी दियत बाटू, कोनो आपत्ति नाई है हमें। लेकिन बड़की जीजी जौन है चानी के लइके आई ही चानी के, तो उन्हें कोनो चानी के सामान दियो, नाहीं पैसा कौड़ी, साड़ी कपड़ा दियो, सोने का सामान दियो, जरूरत नाई बाटा है। अरे दुलहिन, ऐसे थोड़ी ना हुआ था, दुई अखिया ही थोड़ी ना महतारी होई के कह पाई है, हैं? अरे तहर बड़की नंदिया तनी गरीबता बाटा ओकरे, नाई देवे लेवे कतना पहुँचाना बाटा, तो एकरे मतलब ई थोड़ी ना कि दुई अखिया ही हुए। अरे नैयरे में दुई बहिन हई, तोहरे दुई नंद हई, तो जौन छोटकी पाई तौन बड़कियो पाई। हाँ दुलहिन, ऐसे नाई करे का, ई गलत बात है, दुई अखिया ही करब ना बहुत गलत बात है, ऐसे नाई करे का चाही। जेकरे जौन पहुँचान रही तौन ते लइके आई, लेकिन तोहरे सबके फर्ज बनत है कि दुई बहिन हई तो दोनों बहिन का एकदम सेम सेम दियो। हाँ, तुहें तो और खुशी होई के दियो के चाही कि हमरे दुई ठो नंद हईन, हमार पथरे पे दूब जाम बा तो जौन मांगे तौन दे दी, और ना तो बेचारी कुछ मांगतो नाई हईन। हे बुआ धवारा पवारा, तोहरे लोग तो बोलो ना बीच में, आई बड़ी बोले वाली। हे दुलहिन, ना बोलत हई, ना बोलत हई, तो एकरे मतलब ई नाई कि चाहे जौन जेका तू बोल देबू। अरे हमार नंद हुआ नंद, आज तक हम कोनो पलट के उन्हें जवाब नाई दिए हई, बोले नाई हई। तू चार दिन के दुलहिन होई के तू बोलत बाटू हमरे नंदी नंदा का, अपने नंदन का तो इज्जत करू नाई, हमरे नंदन का तो कैसे बोलत बाटू? आ तो तू करो इज्जत, हम ना करबा वरबा। और घर फूक तमाशा ना करो, ई कुल जौन दियत लियत बाटू, तो हमरे मर्दे के ही पैसा बटुअर बटुअर धरे रहा हुआ बू, घर फूकत बाटू। ऐसा नाई चली हमरे घर में, जान लिहू बूढ़ा। बड़की जीजी का सोने का झुमकी नाई दिया का बाटे तो नाई दिया का बाय। उन्हें पैसा कौड़ी दे के विदा करो, साड़ी कपड़ा, नहीं कोनो चानी का सामान दियो। चानी का सामान लेके आई तो उन्हें चानी का सामान दियो। हे अम्मा हे, हमहू के नाई चाही सोने का झुमकी। जौन बड़की जीजी का देबो, उहे हमहू लेबै। हम ना लेबै सोने का झुमकी। हमें मालूम होत कि हमरे दुनो बहिन में भेदभाव होई, तो हम अइबे ना करतेन। अरे दुलहिन, अब हम काव कही, हमरे पतोहे का सोच बहुत गलत बाटे। हमहू मजबूर है अपने पतोहे से, लेकिन दुलहिन जौन करत ही ना, ई ठीक नाई बाटे। दुई अखिया ही नाई करे के चाही, लेकिन के समझावे? हम नाई ना करत है बिटिया, तो तू ना माख लियो, आओ, ले लो, ई कुल जौन दियत लियत है। हे अम्मा, हमें कुछ नाई चाही। हमरे भगवान उतना औकात नाई दिए हैं सोने का सामान वामान लेके आवे के, तो हम नाई लाए है, तो हमें कुछ चाहबो नाई करी। हम तो मारे खुशी के आए रहन कि हमरे भतीजा भय बाटे, नाचन कूदन गायन बजायन। अम्मा, अब हम जाइत अपने घरे। कहो हे दुलहिन, हमरे बिटियवन के दिला दुखाई के तुम्हें का मिलत बाटे बताओ? तोहरो दू दू बहिन है, तोहरो भाई भौजाई लोग ऐसे करें तो तोहरे दिला पे का बीती? बोलो ई, बोलो का बीती? एक गई अपना हमरे बिटियन के जगहिया पे होई के देखा ई कि उन्हन के दिला पे का बीतत होई, हमरे मोटकी बिटिया का ऐसे करत बाटी दुई अखिया ही तो। बूढ़ा तो ई तो बतिया सही कहत बाटी। हम तो एकरे बारे में सोचबो नाई किहन कि हमरो दुई बहिन हई। अगर हमार भौजाई ऐसे हमरे दुनो बहिन के साथे करे लगी है तो बहुत तकलीफ होई। हम बड़की जीजी के बहुत दिल दुखाई दिहन, ऐसे नाई करे के रहा। आखिर वो गरीब हई, कुछ न कुछ तो लइके अइबे किही ना। इतना मुहात ही हमरे बाबू के, जब से आई तब से खेलौते ही, गाई बजाई नाची। हम काहे ऐसे कई दिला, तनी भर के लिए हम बिगड़ जाई थे। दुलहिन हो, कभो भी दुई अखिया ही नाई करे के चाही। पाँचों अंगुरी बराबर नाई रहत है। अब भगवान दखिनहा के दिहे लिहे हईन तो उन्हें और आपन खुशी से जौन तौन लइके आई। अब हमरे बिटिया के उतना कमाई धमाई नाई हमार दमाद बाटे कि लइका सोने वोने का आवे, तो जकरे जौन जुरी आटी तौने लाई ना दुलहिन, तो ऐसे केहू का अपमान नाई करे के चाही। सही कहत बाटी सासू अम्मा, बड़की जीजी हमें माफ कई दिया, हमें से गलती होई गए। बड़की जीजी माफ कई दियो हमें, माफ कई दियो हमार जीजी। कोनो बात नाई भौजी, कोनो बात नाई, होई गे जौन होई गे तौन। जीजी हो, सोने का झुमकी तू लई लियो, अगर नाई लेबू ना तो हम समझ जाब कि तू हमें माफ नाई किहे हो। ई नाते कहत हई लई लियो जीजी, लई लियो। अरे भौजी, कौनो जरूरत नाई बाटे सोने का झुमकी उमकी लियो, तब तोहरे लोग के खुशी जाहिर होई। ऐसन कुछ नाई बाटे, हमें नाई चाही। नाई बड़की जीजी, अगर नाई लेबू तो हम समझब कि हमें माफ नाई किए हो। जीजी लई लियो ना जीजी, जीजी लई लियो, हमसे गलती होई गई, हमें माफ कर दियो जीजी। लई ले दीदी, लई ले, जब भौजी माफी मांगत बाटी, अपने गलती का एहसास करत ही तो लई ले दीदी। ठीक है दखिनहा, तो हम लई लीत है। लिया मोटका बिटिया लिया। तो यहाँ तो प्रोग्राम होई गए, अब हर कुल स्टेज पे कुल नाचे वाचे वाले आहिन, चला देखा जाए, ओकरे बाद फिर खाना वाना खाओ बिटिया। ठीक है अम्मा, चला। बुआ धवारा पवारा हमें माफ कर दियो, नासमझी में तोहरे लोग के भी हमके उल्टा सीधा बोल दियन बुआ। ए बुआ, दुआ धवारा पवारा माफ कर दियो, या बहिनी, धवारा पवारा माफ कर दियो, जाए दियो, लड़का हुआ अब कितना हुआ अपने लोग के आगे, नहीं इतना अक्कल बुद्धि बाटे, धीरे धीरे समझ जइहैं, माफ कर दियो बहिनी। ठीक बाटे भौजी, कौनो बात नहीं। चलो तो बहिनी, आओ, चलो, चलो, नाच वाच देखा जाए, चलो। ठीक है, चलो भौजी।